फायदा बा। हाँ, जेकर काम प्रेम पत्र से नहीं बना, ऊ बेल पत्र से अजमावे। हाँ, भोले बाबा से रिक्वेस्ट भेजे, बेल पत्र पे लिख के। हाँ, सबके भला होई भैया हो। एकर गारंटी का हुआ है? आई गे, कलुए होई। सही सोचा। ई बताओ, हम तोर कौन मेड़ काट लेहे, बिगहा जोत लेहे, कौन तोर उधार खाए लेहे ही, हाँ? कौन तोर हम लेहे ही 1-2 करोड़, हाँ? कौन बिगहा जोते ही, जौन हमार हर बतिया बताई काट देत है, हाँ? गलत बात करबे त काट देबे करब। काव कटबे? बात काटे कहत है और का? हम सोचत है हमहिन के काटे कहत है। नाही, नाही, तोहरन बल पे तो हम उछरी थे, गुंडई करी थे तोहरन बल पे कि हमरे बड़का पप्पा अब जिंदा हैं। का चाहत निपुर जाए? ए, अरे, शुभ शुभ बोला, ऐसे काहे? ई बात बतावा, कुछ चाह पानी भवा कि नाही? अच्छा, ई बताओ, तई चाह पानी अपने घरे पावत है कि नाही? नाही। कैसे सोच ले कि हम पाए होबे? ऐसे एक बात पता चलत है कि दुन्नो जने दुन्नो घरे के निठल्ले आई। एक काम करा, आवा चला चौराहे पे, चैतो के दुकान पे, वहीं चाह समोसा होई। हाँ, फिर कौनो मुल्लाबाजी होई, कौनो फंसाई, बस आपन काम होइ जाए और का दिन बीते। सही कहे, चलइन के पड़ी। बड़के पापा एक बात और बतावे रहा, आवत रहे तो रहिया में बड़की माई मिली रहन, कहन अपने बड़के पापा के सहेज दे। हाँ, का सहेज दे? पैसा कौड़ी बा नाही, बाजार जाब ना। ये बाजार वाली बात नहीं है, खेतवा कहते ट्रैक्टर गा है। हाँ, खेत जोतात बाटे तो जोताई देते हो एक बार, तो दुबिया उबिया जौन रहा सूख जाते, नहीं तो धान लगाए के बाद ना निरावे में बड़ा दिक्कत होई, समझे कि नहीं? निरावहू पैसा लागी, जोतवहू में पैसा लागी, लेकिन पैसा तो बा नहीं। काम करा, चला पहले चौराहे पे, हाँ, चाह पकौड़ी समोसा खावा जाए, जौन मर्जी तौन, ओकरे बाद खेत में देखा जाए, समझे कि नहीं? तो भैया चल, अगर कौनो पहचान के ट्रैक्टर वाला होए, हाँ, उधार जोतत होए तो जोतवाए दे। वैसे पहले के ट्रैक्टर जोतत रहेन, फिर जब समय वो बीत जाए सीजन, तो घरे घरे वसूली करें। अब वो वाले हैं तो फोन पे लेके चलत हैं, "भैया पैसा डाल दो, तब जोतब, नहीं ना जोतब।" फार गिरौबे नहीं करते, का बताई? का करबा है बड़का पापा, आजकल के मनइयो उससे होइ गया है। भवा काम हमार करबा का, यही तो सब होशियार होइ गया है, पहले पैसा फिर काम। अब भूखे भजन होय न गोपाला, लै लो आपन लै लो कंठी माला। हमका लगत पेट में चूहा कूदत बा, चला जल्दी। अरे का हो चैतू भैया, जय राम। हाँ, हाँ, जय राम, जय राम। अरे, अरे यार, हम तोसे जय राम ही करते हैं, तू अकड़ के काहे करता है? अरे चला छोड़ा सब कुछ, लई आओ कुछ खियाओ पियाओ। का लियाई? अरे कुछ भी ले आवा। कुछ माने सूरन होत है, वो अब सीजन नहीं बा, पहाड़ियवा आवत है, लेकिन वो मार्केट में ना बा नहीं। हाँ, पैसा जमा कर दो, भियान ले आओ तो दे दे। अच्छा मजाक करत है यार तू। अरे तोहरे दुकान पे खाए वाला कौनो सस्ता मजबूत टिकाऊ सामान होए तो ले आओ, खियाओ। ऐसा है बनवारी, पुराना हिसाब चुकता कइ दो तब नया मिली। हाँ, नहीं तो हमरे दुकान के हवा न मिली। ऐसा है चाचा, काका, हमका कुछ दे दो। ऐसा है, तोहार दुन्नो जने के बही खाता यहाँ बंद होई गवा अब, समझे कि नाहीं? नगद नारायण पैसा लई आओ, तब मिली। अरे यार काका, ऐसे पूछा था जैसे चिन्हबे नहीं करता, हाँ? अरे गाँव देश में रहे बा कि नहीं रहे बा? गाँव देश में सब उधार बाड़ी चला था। अगर गाँव देश के हमने उधार बाड़ी ऐसे देत रहब ना, तो ई सब दुकनिया बंद करके हमका कहूँ मजूरी करे के पड़ी। मजूरी छोड़ा, हम भीख मांगे के पड़ी कटोरा लेके, तोहरे लेखा दे दे, अगर दो चार जने और आ जाए, समझे कि नहीं? अरे यार चैतू भैया, कस्टमर भगवान स्वरूप होते और भगवान से ऐसे बात नहीं कीन जाता है। भगवान समान होते, मतलब भगवान के समान। हाँ, सामान के तोड़ के फेंक दिया जाता है जब जरूरत न रहे। वैसे तो दोनों जने के अगर समय आ जाए निपुरे के, तो भगवानो कहीं इन्हन दोनों सारे को वहीं पड़ा रहे दे, धरती के बोझ है, धरती पर रहे दे। हाँ, पूरा धरतीवासी ऐसे परेशान है, अगर यहाँ आ जाए तो नरक लोक, स्वर्ग लोक, जहाँ रही वहीं सब परेशान रही, समझे कि नहीं? अच्छा है, ढेर बकज्जी कह दे, हाँ? तोहरे दुकानी में आज के बाद आउब ना। चला बड़के पापा, बहुत दुकान बाटे। अरे यार, ये घमंड करे लागन, चार दिन से दुकान का चले लाग बढ़िया है, घमंड कइली हन। घमंड तो करबे करब, उधार ना देब, चाहे चले चाहे ना चले। अरे भैया, ए ट्रैक्टर वाले, के आयो मालिक? अरे, ई तो ड्राइवर लागत बाटे, ई मालिक थोड़ी है, मालिक कहूँ इधर कहीं खड़ा हुई, बुलावा। अरे का हो, हल्ला करे हाँ? तई इम्हुर आवा। का बा? अरे यार, ट्रैक्टर के आवाज से सुनात नाहीं। ये बताओ भैया, ये ट्रैक्टर तोहरे है? हाँ, हमरे है, खरीदबा का? का खेते में प्रदर्शनी लगाया है का, जौन पूछत है? नहीं, ऐसे पूछते ही है। अरे भैया, खेत जोतावे का है। अच्छा, अच्छा, तो ऐसे बोला ना कि खेत जोतावे के बाटे। कहाँ बा खेत? वाह, वहीं चपर तलम बा खेत हमार। अच्छा अच्छा, तो भैया वहाँ तोहार अकेले खेत आए, और केहू अगर जोते के होए तो वहाँ आउब तो जोत देबै, ठीक बा? ऐसा है, सबके जोताई गया बा, हम नाही रहे, यहाँ से हमरे पड़ा बा। भैया वहाँ अकेल जाए बरे तो हमार ढेर डीजल फूक जाई। बतावा कितना खेत बा? ज्यादा नहीं, 5 बीघा बा। तब तो भैया जाए के पड़े, 5 बीघा बरे जाए के पड़े, बिस्सा 2 बिस्सा बरे, आधा बिस्सा बरे नहीं जाए सके इतना दूर, काहे कि जितना के जोताई नहीं उतना डीजल ही फूक जाए, और डीजल के महंगाई इतना है ये बा। भैया कैसे जोतउबा? ओलर के। भैया हमार मतलब है कि बीघा के हिसाब से जोतउबा कि घंटा के हिसाब से? अरे यार, जैसे मुरई बेचे है यार, भाव ताव करता है। हाँ भैया, हमरे पास दुनो ऑप्शन बाटे। अच्छा, तो दुनो को भाव बतावा। 1500 रुपया घंटा, 1000 बीघा। ऐसे काहे भैया? भैया, यह रेट ही चलत बा सब ट्रैक्टर के। हाँ, तोहका जवन पसंद आवे तवन जोताओ। अरे यार, 500 बीघा जोताते ही बाटे, 1000 घंटा। हाँ, तू इतना बढ़ाई दे यार। भैया, हम नाहीं बढ़ाए, ट्रैक्टर यूनिट बढ़ाए बा, समझा? डीजल महंगा होइ गया बा, महंगाई बढ़ गई बा, एकरे वजह से ड्राइवरों के तनख्वाह बढ़ावे के पड़ा था। हाँ, तो भैया, हम का करी? हाँ, हम अपने घरे दुआरे से देई? ए भैया राम खेलावन, इधर सुना। क्या हो? हमका चीन्हत ना यार, हमार नाम सुखे। अच्छा अच्छा, हाँ यार, तू यहाँ गाँव के तो बहुत बड़ा सच्चा ईमानदार है, तोहईं नगद नारायण के जोतावत है खेत, बढ़िया है तू मनई। आ हम का भिखारी तोहका देखात ही? का पता। ए सुखवा, तीन पाँच ना करे नहीं, बड़ी मार मारब ही। ए भैया ए, हमका पता बा कि तू मारी मारा बहुत करा था। हियाँ मारी मारा मत करा, खेत जोतावे के तो बोला, लेके चली, नहीं तो बतावा। ए यार, इनका लोगन के पास कटी चवन्नी नहीं रहते। चला पहले हमार खेत जोता, 10 बीघा है, जवन भाव तवन भाव पैसा देबै। अब तो चाहे मार होइ जाए, पहले हम बात करें, हमरे खेते में जाई। हमरे खेते में पहले जाई। ऐसा है, जे नगद पैसा दे, वही के हम पहले जाई। हम नगद पैसा देब, चला हमरे के। चला ठीक बा। बड़के पापा, नगद पैसा लेवा तो दे दे यार, पहले तोहरे खेत जोत दे, 1 रुपया नहीं बाटे। चाहो तो चाय समोसा नहीं खाई ले दुकान पर गए, हाँ? अरे यार, बेइज्जती होइ गई। आवा चला, कौनो जुगाड़ सोची थी। हाँ चल। आवा भैया, खेतवा देख ला। ए ड्राइवर, वहाँ हम जहाँ जाते हैं वहीं एक जोते के बाद आयो। बड़के पापा, पैसा कौड़ी भले ना है, लेकिन खेत जोते के प्लान होइ गया। पिछवा संकटा लोहार के खड़ा बा जनरेटर, आ इनकरे टंकी में डीजल फुल रहत है। फटाक से डीजल निकालो आ लई चली दे दे ट्रैक्टर वाले, खेत जोत दे, बाकी पैसा बाद में देवा जाए। सही कहे, डब्बा लेके आओ, कोनो आवे ना, बस बस फटाक से निकाल ले, काम होइ जाए। आई गे, ई का लेके आबे? 5 लीटर का होई? अरे 7-8 लीटर के टंकिए होत है, ट्रक थोड़ी आए कि 200 लीटर के टंकी होई। आ कुछ रहे देबा, नहीं तो पता चला कि खाली होइ गए तो शक होइ जाई। निकाल, हम देखत ही। हाँ, ते छोटवार है, छुप जाबे हुई, जा जल्दी जल्दी कर। अरे भैया, अरे करत ही निकाला, काहे हल्ला करे यहाँ? ला पकड़ा। अरे तहिन पकड़े रहबे तो का हर्जा है? तोरे बिना हम चोरी करे के रहा, चोरी कर दिया, अब एका तू संभारा। चला फटाफट ट्रैक्टर वाले के यहाँ। ए ओ ट्रैक्टर वाले, ए ट्रैक्टर वाले चाचा, जल्दी आवा हियाँ। अब भैया पैसा लइ आयो? पैसा तो नहीं लिया, जवन चीज लइ आई है ना, देख के खुश होइ जावे। ला ला, 5 लीटर डीजल और हमार 5 बीघा खेत दुई बाह कई दे। एक काम करता है बनवारी भैया, 1 लीटर और ले आवता है, ट्रैक्टरवा तोहरे दुआरे खड़ा कइ दे। यार अच्छा मजाक करा था। 5 बीघा खेत आहे तोहार, हाँ, और 1 घंटा में हमार जौन है तीन सिलेंडर वाला है, समझा? 5 लीटर तेल ही खात है 1 घंटा में। 1 घंटा में कई बीघा खेत जोत पाई? घंटा वारी जोतउबा तो 1 घंटा में 1 बीघा जोती। अरे यार, एक्सीलेटर बढ़ाई देव, तनी गियर चाप के लगाई देव, जल्दी जोताई जाए। देखा भैया, ये BMW कार के रेस ओस नाहीं है, समझा कि नाहीं? ये ट्रैक्टर है, कृषि कार्य के है। हाँ, एमे रेस वाला काम नाहीं होत है, समझा कि नाहीं? आराम आराम से चलावा जात है, कृषि कार्य हेतु लिहा है, समझा कि नाहीं? रेस वाला नाहीं काम है यहाँ। अगर तोहर से परता खात होई तो जोताओ पैसा दे के, नाहीं जाओ भैया, समझा कि नाहीं? और हाँ, ई डीजल उजल पे हमार ट्रैक्टर नाहीं चला, समझा कि नाहीं? जौन भाव बा तौन भाव के पैसा देव तो जोतब। अरे का भो, चला हमार खेत जोता, इनके लोग के भरोसे मत रहा, समझा कि नाहीं? जोताऊ लेहिं तो पैसा मन न देही। हाँ, आई डब्बा में का लेके घूमत हा, पानी? नाहीं सुखे भैया, डीजल लिया यहाँ है, कहत है 5 लीटर लइ लो, 5 बीघा खेत जोत लेव। डीजल लिया यहाँ है, कहाँ से लिया है ने? हमें का पता, कहाँ से लिया हो? पेट्रोल टंकी पे। अरे यार लौंडे, तै बड़ा बोका मनई है यार, लंठ है का तै, पढ़े लिखे नहीं है? हाँ, स्कूल खुली गए, पढ़ाई लिखाई जा, इनके साथे का घूमत रहते हैं? हाँ, पेट्रोल टंकी पे डीजल कहाँ मिलत है? ए यार, लिखा रहा था पेट्रोलियम, समझा? पेट्रोलियम में ज्वलनशील पदार्थ सब आ जाता है। तू लोग इतना जल्दी कहाँ गया, हाँ? तू लोग के पास गाड़ी घोड़ा है ये ना, साइकिल पंचर बा, इतनी जल्दी गया कहाँ? हाँ बताओ, कहाँ पाया? कहूँ चोरी तो नहीं करे? तोहका लोग के का दिखाते है? चोर दिखाते हैं हम? ऐसा है, वही रास्ता में बैलगाड़ी जहाँ खड़ी रही, वहीं हमार जनरेटर खड़ा रहन, कहीं वही तो नहीं निकाल लिया है तू लोग? हमका तो शक बा, हम जात ही देखे। तो देख ले, अगर कौनो बिना सबूत के कहे इहे पेट्रोल डाल के तोका जलाई देब, इहो समझ लिहे। तू लोग गाँव में टहरत रहत है, कौनो न कौनो पिछवारी करत रहबे। भैया ए, हाथ जोड़त ही, बिनती करत ही, अगर खेत जोतावे के हो तो पैसा जमा करो पहले, तब ट्रैक्टर खेत में हिली। हाँ, नहीं तो फार डोली ना, चलत ही हम। ए यार कल्लू, आई डीजल पे जोतबई ना करी तो का करी? पी जा और का। चल, जहाँ से लिया रहे वहीं रख देई। हाँ, यहू कहे, चला। महू चलत ही, देखी थी कहाँ रखबा तू लोग।